और डमरू बेटवा, का हाल चाल अहै? अरे आला चाचा, बहुत बढ़िया है। हाँ। अगर सुना चाचा, हाँ। आपन तरक्की चाहत हुआ, हाँ। तो सारे पटीदारे कभो आगे बढ़े न द्या। सही कहत हा डमरू बेटवा। अब तुहैं देखा, हाँ। तू अपने पटीदार का कैसे आगे बढ़ावत हा। भाई, थोड़ थाड़ तो बढ़ावे के पड़े न परत है। और हमें देखा, देख्या, अपने पटीदारे का हम बियाह आगे ना होए देहेन। का हो भैया, का हो बतियाता दोनों जने बड़े होत हम? कुछ ला ना। जो हमार भेड़ मारे रहे, वो होइ गया है। ला मिठाई खा, हमार भी आवत ना होइ गया। ला बढ़िया लाए है, बंधुअन के मिठाई है। ला, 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 पकड़ा अपने हथवा, निकाला, जितना मन कहा निकाल ला पूरे। ले डमरू बेटवा, खाए ले मिठाइया। खा मिठाई। बियाहवा तय होइ गया। मिठाइया खा, बियाहवा हमार तय होइ गया। ला, हमका आया बगलियो दे का, ले, ले, उठाए ले एक पीस। बेटा ना है मिठाइया राजू नहीं के। अरे ले ले, ई मिठाई खाए ना होबा, कबो पटीदार है, हम कहेन चली तुहूँ खवाए दे, यही में का दो पीस खाए ले आ। ले, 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 उठावा। उठावा, अभी बियाह तोरे बस के रोकब ना, ना रोक ना पउबा तू, एक्के दाँव भेड़ मारे रहे, हाँ। जाई बगलिया दे आई। एक तोरे जाति पूरे गाँव में मिठाई बाँटत है। खा, खा, तू तो कहत रहा हा कि पटीदरवा के बियाहवे खराब कइ दीन, नाम खराब बिगाड़े काम बात आए, और ओके बियाह तय होइ गया। एके सारे के हम मिठाई खाब? खाए के परबे करे, अब तो बियाहवा ओके तय न होइ गया है। अबे कहाँ बियाहवा जो ना भा है, अबे तो तय भा है ना। तय तो होइ नहीं गया है, अब बियाहवा होबो करे। होए न देब, अपने जितबे। कैसे? हमरे रहते ऐसे कैसे ओके बियाह तय होइ जाए? अब तो तय होइ न गया है, होए के हइये है बियाहवा, बियाहवो होइ जाए। ऐसे कैसे होइ जाए बियाहवा ओके? ऐसे हमार नाम काम बिगाड़े ना पड़ा है। इससे कैसे न काम बिगाड़ देबे राजू? ये तुहे कुछ पता हो है कहाँ से बियाहवा ओके तय भा है? जानत है अता पता कहूँ? अबे 2 मिनट रुका, अबे गा है वही ओरी मिठाई दे, कोनो पटीदारे खिया। अबे हम 2 मिनट में पता कर लेबे। पता करा। ठीक है। ठीक है। तब तक मिठाइया खा। काम बिगाड़े खुशी में हम तू खाए लेब। खाए ले, हम तू खाए ले सही। वह तोहार पटीदरवा जात बा हो, बोलावा। ए, पटीदार, का झूठा भौकाल बनाया हा? यहाँ आवा। या ना, फिया तय भा है। यहाँ आवा। का हो चिल्लात हा झूठ? भौकाल बनाए घूमत हा, कहाँ बियाहवा तय भा है? आजमगढ़ में तय है, इतनी दूर के जहाँ केउ पहुँच ना पाए। आजमगढ़? हाँ। तो तुहका तो पता होए, गौना के नमवा कहाँ है, कौने जगह? आग लागे पुरवा। लागे पुरवा? हाँ। वह गौना में तो ससुर कौनो पंडितो तो ना है ना? तुम्हें पता ना ना, वह गौना में हमार दयालु पंडित खिया तय है, दयालु मिसिर खिया। और तुम्हें काहे हम सब बताई, हम जात ही। रू बेटवा, ओसे सब एड्रेस वो ले लेहा, उ जाने न पाई तो कहत है काहे हम बताई। देखा, ऐसे हमार काम बिगाड़े नाम ना पड़ा। और तुरंत चला गाड़ी उठावा, तुरंत हम ओके बियाह रोके चलब। अरे डमरू बेटवा, बहुत दूर यह है, बहुत तेल लाग जाए। अरे कितने तेल लाग जाए? कम से कम 5000 का तेल लागे। चाहे 5 के लागे, चाहे 10,000 के लाग जाए। चला। चला फिर। चला। चला, जब तो तैयार है, चला। हाँ। चला। सुना, गाड़ी में 5000 के पेट्रोल डलवावा। कइ देहा टंकी, ठीक है? हम बहुत चालाक। चालबाज आदमी है। कैसे? लइके सार मिठाई आए रहा। हाँ। ओके लीन मिठाई ले और पूरा एड्रेस ओके पूछ लीन। तब फिर चला। अब चला झोर के बा। हाँ, एकरे गाड़ी हम अरती ना लागे देब पटीदरवा के। ठीक है। अरे हमरे सनपात पेले यहाँ। हाँ, चलत ही, कौनो दिक्कत नहीं। केतना जल्दी हमका तू हुआँ पहुँचा दे, बस ओके बियाह हम और मारी रद्दी के जाई। ठीक है, कौनो दिक्कत ना, ना, चलत ही हम। चला पेल के। चला। का हो मंगरू, अब का करबा? पटीदार हमरे तहा बियाह हम होए न देबे, चाहे जौन होए जाए हमका। जब तक हम जिंदा रहब, एका सुखी न देखे देब। ठीक है। हाँ। ढेर तो आहो। हाँ, हाँ, ऐसे, ऐसे दहिने मोड़ ला। पक्का देखे। अरे भैया, मोड़ ला जल्दी। चलो। देर न करा। कौने तरफ से जात बा रस्तवा ई? हाँ, सीधा। बभनगवाँ सीधा चलत है ई। जल्दी। जितना जल्दी पहुँचा दे तू हमका बस अब। कहो, हाँ? जैसे नाव तोहार डमरू आ, वैसे तू ढेर बजउबो करत है मनई का। अरे, तो यही लिए तो हमार नाम हमार माई बाबू डमरू रख देहे। बहुत सही नाम रखे यार, हाँ। तोहार डमरू। बियाह हो ना दे, कहाँ एका जाने रहा। बिल्कुल। काम बिगाड़न तो बहिरे यहाँ। एका तो सब जानत है। ठीक है, ठीक है। कहाँ चापे हुआँ चला जाता है? वाह, वही लौंडिया पूछता ना जो ना कहाँ आ जाए आलू मिर्च के घरा। ए बच्ची, ए बच्ची। ए, फालतू बात ना करा, हम लड़का ही। गलती हो गया, बरवा देख के। हमका दयालु मिश्र के घरे जाए का है। सामने है। चला। चलो, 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 चलो। ए भैया, तोरे नाम दयालु मिसिर है? हाँ भैया, हमरे नाम दयालु मिसिर है, हम सब पर दया करित, बतावें। अच्छा। भैया। भैया। भैया, कहाँ से आया? सुल्तानपुर से आए ही हम भैया। अरे, ये तो बहुत दूर से आया भैया, तू तो आजमगढ़ चला आवा। भैया, हम पहचानत ना, ना बतावा। अरे दादा, जहाँ अपने बिटिया के बियाहवा तय किहे हा, वहीं से हम आए ही। अच्छा, अच्छा, आवा भैया, चला उधर बैठा। आवा। आवा। आवा हो। बैठे थे भैया। बैठा, बैठा। बैठा भाई। अरे राम हो। भैया बतावा का काम है? हम बभनगाँवा से आए ही भैया, जहाँ अपने बिटिया के बियाहवा तय करे अहा। हाँ। हाँ। हम केहू बिटिया गटई कटई ना दी। ठीक है भैया, बताओ। उ लौंडवा जौन है ना, फराडिया है, चोर है, नशेड़ी अलग। सही कहता भैया। हाँ, ना ओकरे सारे घर अहा, ना दुआर अहा, ना खेती अहा, ना बारी, सब बेच मारे अहा वो। अच्छा। जुआ खेल डाइस। भैया बहुत बढ़िया क्या बताए दे आए के। रुका भैया, रुका, पानी वानी मंगा दी, पी ले जा। अरे नाही मोर भैया, जा देते, हम यही ताई आवे रहेन बस, उका समझावे। अरे नहीं भैया, रुका, इतना बड़ा काम किया हमारा, रुका, पानी मंगा देते, पी ले जा, रुका, रुका, लेके आओ। देखा, नाम काम बिगाड़े और काम बिगड़ गा है। अरे डमरू बेटवा, यही ताई तोहार नाम काम बिगाड़े बा। हाँ। आई गया बुढ़वा। ला हो पनिया पिया। का हो, तू यहीं अहा? तोका का लागत रहन? मिठइया यही ताला खवाए रहेन। मिठइया, बतावा इनका। तोहरन सबके चलते अइसन पटीदार भाई यहाँ जौन बियाह ना हो देते। अब चुपचाप उठा यहाँ से और निकल ले, भगा यहाँ से, एक नंबर भगा। चलो बेटवा, भाग चलो यहाँ से। जल्दी भगा। हाँ, भाग ले भैया। अब की बार हम पहले से फुल तैयारी करे रहे। यार दाल गला रहा, दोबारा ना आए। हम पटीदार है, तमहू तोहार पटीदार रही, तो उसी 10 कदम आगे रही। ला, अब पनिया पिया बाबा तू, हम पी ली थोड़ी तो पिया। सही दिमाग दे रहे तू हमका। हाँ। हम तोका सच्चाई बताए रहने, नहीं नेसस के यहाँ जौन आज के समय में परिवार में बरत ना, ना हो पटीदार के ओजन से बियाह गौन केहू खोत ना, ना केहू करावा ना चाहता। देखिया, सच्चाई उतार देहन सामने ना। हाँ भैया, बात सही कहा था। नाहीं तबे मनता तू गलत है, फिर चलते अब हम हूँ। हाँ।